आजकल वाला बीबी बहुत घबराते नहीं। अरे घरों से भाग के दुख भोग पछताते नहीं। बहुत अच्छी कविता लिखा हो, कौन का किताब है ई? बड़ा, चला आज छुट्टी फायदा ले लेई। अच्छा तो बनबे करा। बहुत सावधान रहना। ए चच्चा। हाँ, का भाई? अरे तोरे खेतवा में के बुढ़ान तक नाई कौन बात सुनी जाए, तो एक के बाद एक, एक बाद एक, एक बाद एक, इतना बाल तोड़े, इतना बाल तोड़े, तू घरे बैठ के मन जपत है। मन ना जपत है, ये बताओ, कहाँ खाऊ? हमें का पता कहाँ खबे, घास छोले आ रही है। कै मिली है? एक जने। एक जने हड़का निकाल सकता है? हम कैसे हड़का? तोहार खेत, तू चला, जल्दी चला। चल, चल, देखत है यार, कौन आए बे? रुक, पर्ची रहा तो चल जावत है। एक पानी ना। और देख ले, देख ले, गनवा परा बा कि नाहीं। काहे के रोज आई थे ना, रोज आई थे, रोज पाछे पाछे धौरा आवत है, आज भले नाहीं आए हैं, ना देखा था। अरे कुल खाए नाहीं बाटे, का बताई हम, कुल खाए नाहीं है, का तोरी हम। अरे, एको तो बलिए नाहीं देखा, तो का बताई हम। हे, हे, हे। हे मेहरारू, हे। ये कहाँ चली आऊ? और कैसे बाल तोड़े हो, अरे? अरे भैया, ये भुइयाँ अरे भैया, भौजी, छोड़ बाल। आवत हो तू जो ना चोरी करे। अरे भैया, भुइयाँ गिरा रहा, वह उठाए लिए। भैया, के कहे तो जो इतना अरे रोज, रोज पहुँची रहा है। भैया, तोरे खेत कितना बाल तोड़ू, कहाँ रखे तोड़ तोड़ कुल? अरे भैया, हम कुछ लेके कुछ ना है, हमरे खेत में दिखावा जिन करे। हमें ला देबे और कतौ छुपाए है ना, और कल गया नहीं। लड़किया बच्चा हमरे घर ना है, चल जाओ, चल। हो। अरे भैया, बुढ़ापा रहे। अरे बुढ़ापा का, हमरे घर सब जो न जवान हो गए हैं सब। पहली बात, एक बात सुन ले, महंगाई जमाना बाटे, हम एका बोए है, एका बेचब, 100 रुपये किलो मछली शहर बिकात बाटे। अरे एको बलिए ना, एको एक बात ले लो 20 रुपये के। अरे गिरा रहा, उठा लीजिए। गिरा रहा। रोज ही पर्ची रहा तू, मतलब तोहार घर की दूर बाटे, कहाँ डमरू घर है? हमार घर यही दरे बा। दरे बाटे, हम जानत ना, हमरे गाँव में आए तू, आज ये कर बिना पूछे केहू खेत में ना जाए चाहे। अरे तो भैया। बुढ़ापा में बोलत ना, गुस्सा लागत बाटे। अब के वो सोते न, बताई हम, ओके बताई था हम, काटे। अच्छा भैया, जात है इधर। हाँ, जा। जा। अब आउ जिन दोबारा बताए थे यार, देखा, आउ जिन ठीक ना हो, कौन कीमत पे। आए बता भैया। ठीक बा। ऐसे धमकावत है, ऐसे ला हमरे खेते की यारी हाँ, तोरे खेत होते, तू जना दूसरे खेत में जाए बाल तोड़ तू। जात है, चोरी करत हऊ। चला, बतावा तो। चली अब। हाँ, चोरी कर लिया है। अरे बाप रे, बाप रे, माँ पलीजा का होई गया? बतावा, काल पानी बरसे लाग, हम चली गए छोड़ के, और नाहीं तो बताओ, घसियो ले गई होई, अब बलियो ले गई, बताओ, इतना बाल तोड़े रहे, 2-3 किलो ले गई हो, तो हमार लड़किया खाते, बाकी अब का बताओ, दू बाली में देख, हम पकड़ाई गए, हमार बेइज्जती होई गए। अब बतावा, इतना घास हमार पला, भाई, हमार कुल बलियो हमार, एको बाल नाहीं रह गया। अरे मोरी माई रे, तो कुल चलो गए, का बताई हम। अब तो गए, अब ले जा, तो लिहे नाई बलिए, इहे ले जाते, दुइये बलिए ले, अब हमार लड़के चीख लेइहैं। ताले में हमरे कहाँ होए बाल बला के, अब ये लड़किया हमार चीख लेइहैं, अब जात है इहे। अरे बाप रे, बाप रे, एक तो उठात बैठात नाई ना हमसे, का बताई है, जाए नाई बाहर देखे तो फिर आए चिल्लाते के मनैया। ए भैया, के हया हो? अरे हाँ भाई। ए भैया, एक मतो हमहू दे देता। अरे खाबू अमरूद, खांसी आए, बीमार हो जाबू, दवाई कैसे होए? नाही बेटवा, खांसी नहीं आए, दे देता, हमें बलिया तोरे में पकड़वाए दिए, दू ठे बाली बदे, इतना हमें सुनवाए दिए। नाही तो पूछ के तोरे जात रही है। अरे भैया, भुइयां गिरे रहा, हम उठाए लिए, अब का बताई अब हम ना जानते भुइयां गिरे रहे, उठाओ लेके तोड़े होबू। अरे नाही बेटवा, देखा नाही देखा, एम्मा देखा जनात तो रही, जनात नहीं कुल लिलगा खाए बा। हम नाही तोड़े भैया, बाकी तू पकड़वा दिया, अच्छा जाए दे। अरे बस। अच्छा, एक खेत तोड़ देत हई। दे बेटवा, दू ठे दे दे, एक ठे तोहरे के ना हमरे नाथ बाटे ये। अरे दू ठे का? एक ठे आव दे बेटवा, एक। अरे अब तब दू ठे खत्म हो गया था। ए, अरे भैया। उतर, उतर पहले, कहाँ थे पेड़ पर? अरे कैसे के अमरूद देते? अरे जा, आज तो इतना खराब है, यहाँ पड़े। का भैया? का भै? हमहू देखे। खुदइ तू नुकसान कइ ना आवत है। ई नाहीं, तुहें जब मना के खेते में अपनी देखा चली जात का अमरूद, जौन अमरूद बजाए ना खरीद पावत हो? अरे लड़का है, मांग ली है। मांग ले, ठीक बा, अउतई। तो कब रुक अरे खा। अरे यही रोज मंगे आ जाए। एक केवल दे है। अरे हम इतने दूर से अउबे न करब भैया, काली घसिए छोले आओ दे कटहल का उठाई के, दे दी कटहल का। अरे बहु कच्चा बा। अरे दे तो नहीं, का जाने खाई। अरे रहा ये। मतलब तोहरे माई ओई नाई है का भैया, तो इतना ये दांत पीसत है। कटहल खराब हो दे दे, देखा कहीं भी आई तो दे दे, ले ले, घरे आ, बोझ खाऊ। अरे ले जा, तू खाए ना बेटवा, हमें ना चाहे। हला ना भैया, तू ले जो। जा। हला, नहीं, ले लो। ना, नहीं, नहीं, ले। ले ली? जा, लेकिन, ला बेटवा। जा, लेकिन। अब हम ले ले बेटवा, ले ले। हला, ले ले। दे दे। हम ना चाहे। ले ले, ले ले, सुने, ले ले, अब जी ना हो, हे, ले जा। गई। बहुत, का बताई, हम ना इतना थोड़ी डांट चाहत रहा, इतना फरा बात, तब इतना डांट दी है। डांट में गुस्सा लगा रहा, बलिए थोड़ा गुस्सा में लग रहा। जात हम जात है, तू जा ओको समझा बुझा के दे दे, लेकिन कह दे अब नहीं। कह दे मांग लेवा कर जब खाए खोई ने। ठीक बा। हम तो बिगड़ दी है, बहुत खराब लग गई जन हो। जा, हम जात है, तू अपन जा समझा दे। हे दादी, हे रुके, उनकरे गुस्सा लग रहा, डांट देथे, और कहे ना ले का ले ले, लेवे के रहो, करे मांग लेवे का रहे दिन तो जब बलिए तोड़े लगो ही ना तो गुस्सा ही है। अरे भैया, सादे बता रहे हम बलिए नाई तोड़े रहे। चला ना तोड़े रहो, मान ले ना तोड़े रहो, अब मांग के ले कर ले दुल्लू बा। नहीं बेटा, तू ले जा, हमें बलिए न चाहे, इतनी बेइज्जती सहे से मतलब हम बलिए का का मोल ले अरे लेबे नहीं अपन। ले, अब कहन जा, कह दे जब लेकर आओ करे आ जाओ, करे ले नहीं, पकड़ा। नहीं, उनके कायदा, उनका बाल हमें न चाहे, हमें खाए को तो हम जब खरीद लेबे दुकान से। अब हमें न चाहे बेटवा, हम जात है, तू जा, जा तो।